जनी कहाँ का रहि गए कल्लुआ के बप्पा, सबेरे से उठ के बैठी बाटेन, का जनी कहाँ निकरि गए। घर से निकल जात है, गायब होइ जात है, सब काम से छुट्टी मिल जात है। देखी तनी फोन लगाई तो कहाँ बाटे। देखत बाटे भला, घंटिया जात बाटे, लेकिन मजाल नाहीं बाटे कि फोन उठाए लिहे एक्के घंटी मा। देख लिहे होइहैं ना कि कलुआ के महतारी के फोन हुए, तो और ना उठइहैं। हेलो। कहाँ घूमत बाटे सबेरन से? अरे तनी ऐसी चला आए रहेन, खादी का पैसा दिए। अच्छा ठीक है, अब फट्टे फट्टे घरे आओ, बहुत इमरजेंसी काम है। इमरजेंसी काम है? का होइ गे? केहू का तबीयत तबीयत खराब है का? अरे तू पहिले आइबो कि सब बात फोनवे पे पूछ लेबो? अच्छा चलो ठीक है, रखो, अबे आई थन। चलो आए जाए, हम जल्दी से तैयारी कर ली, ओकरे बाद इनका काम धंधा बताई कुल। जल्दी जल्दी हम बर्तन भाड़ा कुल निकाल लाई धोए माजे के ताई। कलुआ के माई, ए कलुआ के माई। आई थन, रह जाओ। का जनी काहे खातिर इमरजेंसी काम कहि के बुलाई लिहिन। का हुए, काहे खातिर बुलायु है? अरे घर में बहुत इमरजेंसी काम है, तू जानत नाही है आज करवा चौथ है। अरे तो एमा हमार कौन काम बाटे? करवा चौथ है तो काम तो सब तोहरन सबके तो हुए। संझा के हम पूजा पाठ के समय हाजिर होइ जाबे बस। मने पूजा पाठ तो संझा करे के है, लेकिन दिन भर जौन काम रहत है ऊ के करी? ऊ के करी मतलब तू करबू और के करी? ई का हुए, बर्तन हमें काहे थमाई दिहू? माँज डारो जाए के, बर्तन काहे थमाए दिहू? यही के नाते तो बुलाएन है, इमरजेंसी काम है। करवा चौथ बाटे, काम धंधा नाही करे का पड़े मने। सुबेरे से हम भूखी प्यासी बाटेन, जीव हकर हकर करत बाटे, तोहरे तनको शर्म लाज नाही लागत है? जौन में तू बात करत हो, तुहा तो खुदे कुल काम धंधा करे का चाही और कहे का चाही कि तू बैठ के आराम करो। देखत बाटे भैया बहिनी बाबू लोग, आपो सबके हियाँ मेहरारू यही मेर काम करवावत हिन करवा चौथ के रोज। मने भूखी बाटिन तो बर्तन हम माजी? मने भैया बहिनी बाबू दीदी लोग से का बतावत बाटे, माजे का नाही पड़े, सबके घरे मर्दे माजत हैं। दे दियो रुपया, दे दियो 1000 खान, चली जाई ब्यूटी पार्लर। 10 रुपया का करबू रुपया? ब्यूटी पार्लर नहीं, अबे जाबू तो थोबड़ा सही करवावे के लिए 1000 रुपया फूंक के। देखो कल्लू के बप्पा, हमें ज्यादा गुस्सा ना देवाओ, हमार पारा ज्यादा ना हाई करवाओ। पूरा एक एक साल बीत जात है, ना तो कब्बो हम ब्यूटी पार्लर जाई, ना कब्बो एब्रो सेट करवाई, ना कब्बो बार सेट करवाई, ना कुछ करवाई, ना कुछ करवाई। एक साल बाद करवा चौथ आवत है, तो एका ना मिन्हा करो, ए पहा तो हमें जाहिन का चाही। टोला मोहल्ला के मेहरारू सब करवाए आइन, खाली हमहिन रह गए बाटेन पूरे मोहल्ला मा। अब फटाफट पैसा निकालो बर्तन रख के, ओकरे बाद जा बर्तन धोए लियो। हमरे पास पैसा वैसा नाही बाटे, हम बता दीत बाटेन। का हुए भाई, काहे आपस में लड़त जात बाटे हो? अरे छोटकी, चलबो नाही ब्यूटी पार्लर? हम देखो तैयार होइके चली आएन। का बोलियो, पूरा टोलवा जात बाटे ब्यूटी पार्लर। अब का कही बड़की जिज्जी, सबका रुपया मिल गए, मर्दा निकाल दीन जेबे से, लेकिन इनके जेबे से रुपया नहीं निकल सकत। अरे दे दियो देवर राजा, करवा चौथ एक साल बाद आवत है, कोनो रोज रोज यही मेर के त्योहार थोड़ो आवत है। अरे देखो हमहू तो जाइत बाटेन, कम से कम नहीं तो एशियल फेशियल तो करवाए ली हैं। अरे भौजी, तुहू जौन मेर के बात करत हिउ, तुहिन तो आदत बिगाड़ी हो पूरा टोला मोहल्ला के मेहररुन के। ई का कहत बाटे देवर राजा, हम का केहू के आदत बिगाड़ेन है? अरे ब्यूटी पार्लर जइहें, चमक धमक के अइहें, तोहरे मेहरारू तो सुंदर लगिहें। ना भेजे के होए तो ना भेजो, ना दिए के होए पैसा कौड़ी तो ना दियो, लेकिन एह मेर तो ना कहो कि हम बिगाड़ेन है। ए बड़की जीजी, तू खड़ी रहो 1 मिनट, अब्बे हम पैसा निकाली थन इनके जेब से। लियो, मिलबो भे तो खाली 10 रुपया इनके जेब मा। वाह रे फटीचर। सिंधी चोर बाटे, कब्बो एको रुपया रहत है इनके जेबे मा? रहत है तो सब उड़ाए खाए रहत हिन। अब का होई फिन छोटकी? एक काम करो, हमसे ले लियो, बाद मा फिर देवा किहू। दे दियो भौजी, हम देबो ना करब लौटार के, दे दियो पैसा। अरे बहिनी, हम जाइत बाटेन, हाँ नाही तो पता लग हम दे दिहन पैसा, बाद मा फिर हमें लौटार के मिलबो नाही किहिस। रुक जाओ बड़की जीजी, रह जाओ, जाबे तो हम हइया ब्यूटी पार्लर, चाहे जौन होई जाए, चाहे ओकरे लिए आज हमें चौरे गेहूं काहे न बेचे के पड़े, करवा चौथ बाटे, ऐसे थोड़े न मानब। लियो आपन रुपया सिरज के धई लियो। अरे कलुआ के अम्मा, हम कहि दीत बाटेन, धान गेहूं तुहे बेचे के नाही बाटे कुछ। रोक के तो देखो, कटवाई निरवाही लगवाई हमहू करी थन, ऐसे थोड़ो धान गेहूं आ जात है घर मा। सही तो कहत है हमार छोटकी। चल रे छोटकी, ले चल आपन जौन बेचे का हुए तौन बेच खोच के चल ब्यूटी पार्लर। जौन तुहे बेचे के बाटे गठरी मुठरी ले लियो, हमहू जाई अपने मनसेधू से कह दी कि आपन रोटी दाना कुल किहे रहो, बर्तन कुर्तन माजे धोए रहो, झाड़ू बहारू किहे रहो कुल काम। हाँ, जोहलिक हम आई तोहलिक रोटी दाना बना रहा है। चलो बड़की जीजी तू जा, हमहू आपन बोरिया में लइके तो आई थन। ई करवा चौथ होई गे दादा कि हमरे सबके सजा होई गे। चलो बड़की जीजी, बेच लेबे, आपन जौन है शौक सिंगार कुल कई लेबे, ना दिहे रुपया पैसा तो। चल रे छोटकी चल, आज हमहू अपने मनसेधू से कही देई कि काम धंधा करो चल के पूरा घर के, ओकरे बाद हमें चल के लहंगा देवाओ। 10,000 रुपया से कम के ना लेबे लहंगा। हे भगवान, ई करवा चौथ के व्रत आवत काहे खातिर है? खाली मेहरारून के इच्छा पूरी करे खातिर, मेहरारून के शौक सिंगार पूरी करे खातिर और मर्दन के बर्बाद करे खातिर ई व्रत आवत है। मनइन के लंबी उमर बढ़ावे खातिर थोड़ो आवत है। चली हम पहिले बर्तन कुर्तन माज लेई, ओकरे बाद जाई रोटी दाना बनाई। ये तो आज भूखी बाटिन, कुछ नहीं करिहैं, खाली मुंह चमकाए के बैठी रहिहैं दिन भर। त्योहारे के दिने के जाए खइहस करे। चलो संझा के गोड़ तो धरबे करिहैं। कबो तो जिंदगी मा गोड़ अपने मने धरती नहीं, एक्के साल मा तो ई दिन आवत है मेहरारू से गोड़ धरवावे के। तू लगाए लेलू जब लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। कमरिया, ओ कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलू। ओ कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलू। ए झिनकू के बप्पा, कुछ कही था सुनत है? अरे का मोटकी, गाना सुने दियो हमका। हम कही तो बाटन, उठी जाओ। लो, झाड़ू ले लियो, हम जाई ब्यूटी पार्लर, भौंई वहीं सेट करवावे का बाटे, फेशियल वेशियल करवावे का बाटे। पूरे घर मा झाड़ू बहारू कइ लिहो और संझा के खाना पानी दाना कुल बनाए लिहो, काहे से कि हम तो भूखी बाटेन, तोहरन सबका खाए का बाटे। अपन जाई करा आई, फिर संझा के हमका तैयार होए का बाटे, टाइम नहीं बाटे हमरे पास। देख लियो भैया हमार, ई तो जुल्म होत बाटे, सरासर मर्दन के ऊपर जुल्म होत बाटे करवा चौथ के दिने। अरे जुल्म नाही, सबका घर मा करवा चौथ के दिने मर्दवे करत है। देखो छोटकी दई के आए बाटे छोटकनू का एक तसला बर्तन माजे खातिर। का कहू, छोटकनू बर्तन माजत है? हाँ तो और का बर्तन नाही मजिहैं, उनके खातिर भूखी बाटिन छोटकी, तो का बर्तनो ना मजिहैं? तुहू कान खोल के सुन लियो, तोहरे खातिर भूखी बाटेन हम आज, तो तुहू सारा घर के काम धंधा कइ लिहो, तब्बे तो लंबी उमर बढ़इबे। हम जाई बाटेन ब्यूटी पार्लर। हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं खोलूं। तेरे हाथ से पी के पानी, बन जाऊं मैं दासी से रानी। बताओ, अपना चली गए ब्यूटी पार्लर मुंह चमकावे और हम जौन है खाना बनाए के रखी। वहीं तक तू बैठा बाटे, शुरू नहीं कियो काम धंधा, जल्दी जल्दी कइ लियो। जौने हम ब्यूटी पार्लर से आई तो हमें लइके चलो लहंगा खरीदवावे, काहे से कि तुरंते अर्जेंटे हमें ब्लाउज सिलवावे का बाटे। और हाँ, 10,000 से कम के लहंगा हम नहीं लेबे, सुन लिहो। एक साल बाद जाए के हम कहूँ शॉपिंग करीत बाटेन। रुपया उपया हमरे लगे नहीं बाटे 10,000, समझ गयू? 10,000 का लहंगा लीहैं। साड़ी वाड़ी रखी बाटे तमाम कुले, ई नाही कि ओका कुल पहिन लीहैं। अबहीं अपने भैया के हियाँ गए रहू राखी बांधे, पाए रहू साड़ी, ओका काहे नाही पहिन लेतिउ? का ओके हो, उ साड़ी सभे देख चुका बाटे, हम ओका बार बार नहीं पहिनबे। इंस्टाग्राम मा रील बनावे का है करवा चौथ के, और व्हाट्सएप पे जौन है स्टेटस लगावे का है, फेसबुक मा डारे का है, वह साड़ी बार बार सब केहू सोशल मीडिया वाले देखिहैं तो का कहिहैं? यह कहिहैं कि इनके पास सड़िया लुगा नहीं बाटे मोटका जिज्जी के लगे, जैसे वह बार बार एक्के साड़ी पहिन लिया थिन, वह रक्षाबंधन पे पहिन के आए रहे नैहरे से ससुरे, वह करवा चौथ पे पहिन लिहिन। सोशल मीडिया मा हैं तो कम से कम हमारी इज्जत लिहाज तो करो। ये आजकल जौन सोशल मीडिया चला है, यहो सार बड़ा खतरनाक होत है। ये व्हाट्सएप, फेसबुक पहिले नाही रहा, तो कम से कम वह सड़िया मेहररुए पहिन ओढ़ तो लियत रहिन बार बार। अब स्टेटस लगावे के चक्कर मा जे बार त्योहार आवे, ते बार इनका साड़ी लुगा चाही, मनइन का बर्बाद कइ दिहे। हम जाइत बाटेन, आपन जल्दी जल्दी कुल काम धाम कइ लिहो और आपन साइकिल वाइकिल रेडी रख्यो। नाही मोटरसाइकिल निकलवाए पावत बाटे तो साइकिल जौन है तो रेडी रख्यो। और हमें 10,000 का लहंगा चाही, हम और नाही जानित कुछु। नाही तो आज से हम अनशन ले लेबे, काम धंधा नाही करबे कुछु। जौन चली जाइत हन घास लावे, चार चार ठो भैंस राखे बाटे, गाय राखे बाटे, तौन कुछु नाही करबे। बैठो आराम से, जौन दूध माठा लीलत है ना, तौन ली लेओ। आज भगवान ई करुआ चौथ होइगे कि जौन है हमरे सबके दुश्मनी होइगे करुआ चौथ से, जौन निकारे जात बाटिन। जितना भूखी रह के हमरे सबके लंबी उमर नहीं बढ़िहैं, उतना तो निकारे लियत बाटिन, खाए डारत बाटिन, खून चूस लिहैं हमरे सबके दिन भर मा। अरे बहिनी, हमरे सबके जौन है जल्दी से कइ दियो फेशियल, जानियो कि नाही, बहुत काम घर मा पड़ा बाटे। देखो, एक ही एक लोग का तो मैं पहले कर सकती हूँ, चाहे तुम्हारा पहले कर दूँ, चाहे इनका पहले कर दूँ। बहिनी, हमार पहले कइ दियो, जानियो कि नाही, बहुत काम है। हाँ, अपने मर्दे का बर्तन दे के आए बाटेन कि एका माज धोई के धरे रहो। अरे छोटकी, तुहू करवा लियो साथे, एक एक कइ के करवा लीन जाए। हमका देखो, अबहीं बार वार सेट करवावे के बाटे, मेहंदी लगवावे के बाटे। तुम दोनों लोग डिसाइड कर लो किसको पहले करवाना है। ऐसे करो ना मैडम, दोनों लोग के एक सथवे कइ दियो ना। ई जौन है, इतना बड़ा धागा, इतना बड़ा ऊन, काहे के ताई ले लिहे बाटियो? अरे, तुम लोगों की एब्रो सेट करने के लिए। अरे बहिनी, ई का है कहत बाटियो? इतने मोट धागा से करबू भौंई सेट? हमारे यहाँ तो इसी वाले धागे से होती है। जी, कौन मेर पार्लर मा लइके आइ गई दादा? भौंहें वहीं रहा दे तू सेट करे का, तू खाली फेशियल वेशियल कइ दियो बस। चलो ठीक है, लो मैंने रख दिया। अरे कम से कम सेट कर लो कि मुझे एब्रो करवाना है कि फेशियल करवाना है। बहिनी, फेशियल तू कइ दियो, एब्रो करवा लेब अपने टोला मोहल्ला वालन से। आ ऐसी मुँह करो, तोहर फेशियल कइ दिया पहिले, ओकरे बाद मा उनके करी बाल वाल के कटिंग। होइ गया कि नाही मैडम? अरे हो गया, हो गया तुम्हारा फेशियल। हाँ, अरे मैडम, करिया करिया एकदम से लगाए दिहू, तो गोर गोर उज्जर उज्जर मुँह कैसे होई? अरे हो जाएगा ना, तुम टेंशन क्यों ले रही हो? कुछ देर बाद इसको निकाला जाएगा, उसके बाद एकदम गोरा गोरा उज्जर उज्जर मुँह हो जाएगा। ला मोटका देवी, तुम्हारा भी कर दूं। ए मैडम, जाने रही, उज्जर मुँह जो नाही होई तो हम पैसा कौड़ी दिए बना। बड़ी चालाक हो तुम, उज्जर मुँह हुए चाहे ना हुए, पैसा तो तुम्हें देइन का पड़े। अच्छा ठीक है, करो पहिले। तो हो गया तुम्हारा भी। बड़ी जल्दी मैडम होइ गए, खाली 2 मिनट मा। ये 2 मिनट वाले हैं फेस पैक, खाली लगाओ निकालो बस। चलो ठीक है मैडम, कितनी देर तक बैठे का पड़े भाई? अरे बस 10 मिनट बैठो, उसके बाद हो जाएगा सब ठीक। मुँह धुल लेना फिर। अरे बड़की जीजी, चलो जल्दी से होइ जाए बस, अबहीं लहंगो लिए के बाटे चल के मार्केट मा। बस जल्दी से होइ जाए, आज पूरा टोला मोहल्ला मा खाली हमहिन चमकी और केहू नाही। हम नाही चमकब का बड़की जीजी? अरे तुहू चमकबू छोटकी, दुनो जनी सथवेन त करवावा गए बाटे। अरे देखो मैडम, हमार सूख गए कि नाही? बस मैडम, हमरो होइ जाए, ओकरे बाद बार बार सेट कर दियो। ठीक है, ठीक है, अभी थोड़ी देर बाद दोनों जन का हो जाएगा। अच्छा खासा ई मेहररुए फंसाए दिहिन। आज बताओ, अपने हथवे खाना बनावे का पड़े। भैया, ए बड़कनू। का है रे छोटका? अरे भैया, थोड़े के आटा लाए बाटे सान के, हमरो थोड़े के रोटी पोई देते, सेक देते हो। ऊ काव है ना, सब्जी वब्जी साग वाग बनाए के धय आएन, लेकिन रोटी नाही बनाए पाई। अरे तोहरो घर मा उहे हाल है। का करी भैया, भौजिन तो आदत खराब किहे बाटिन छोटकी के। अब भौजी गईन ब्यूटी पार्लर, तो वहू का लई गईन, कलुआ कमायु का। चलो कोनो बात नाही है, कोनो विधि एक दिन एडजस्ट कर लीन जाए। आखिर यहू सबका एक दिन दे दियो शौक सिंगार करे का। ए कलुआ के बाप, तू हियाँ का करत है? रोटी पोवावे आए हैं भैया से। बताओ, हमका रोटी पोवे आवत कहाँ है? बताओ भला, इतना बड़ा होइ गया दुइ लड़का के बाप, इनका अबहीं रोटी बनावे नाही आवत है। ए झिनकुआ के बप्पा, चलो लहंगा वहंगा देवाए दियो हमका, अबहीं अर्जेंट मा ब्लाउजो सिवावे का है। खाना बनाए के धई दियो कि नाही? बस सब्जी बनाए दिहन, रोटी पोवे जाइत हन। का कहे भाई, रोटी पोवे जाते हो? हम कहेन रहा ना कि जोहलिक हम ब्यूटी पार्लर से लौट के आई, तोहलिक तो कुल काम कइ लिहो। अब बताओ भला, हमका लहंगा देवावे के चली लइके आए? बताओ भाई, रोटी पोए का बाकी है, जल्दी जल्दी पो। अच्छा, हमहू चली, कुछ तैयारी कइ लेई। और तुहू रोटी पोए दिहे बड़े जने, चलो तुहू आपन निकालो साइकिल बग्घा, लइके चलो हमें देवाओ साड़ी लुगा, नाही तो लहंगा देवाओ। जौन है कि बड़की जीजी लहंगा लिए जात बाटिन, हमहू का लई चल के लहंगा देवाओ। मने बड़की जीजी, कौने दुकान से लेबू? अरे चलतिउ नाही वह बनिया वाले, अरे ओमहा सब कुछ मिल जाई, चाहे साड़ी ले लिहू, चाहे लहंगा ले लिहू। आज तो हमरे सबके जेब अच्छे से ढीला करिहें, कामो करी, ऊपर से रुपया पैसा देई। चलो कलुआ के बप्पा, देर ना लगाओ, रोटी बड़े जने पौते बाटे, तू चलो। आ झिनकू के बप्पा, जल्दी से पोई दियो, फिर चला जाए। अच्छा ठीक है, हम बनाई थन रोटी वोटी। आज खनिहाए दीहें अच्छे से, कुछु ना छोड़िहें, पैसा कौड़ी लागत है हमका। आ जाओ, आ जाओ, आ जाओ भाई, करवा चौथ की सेल लगी है, लहंगन की सेल लगी है, आ जाओ। अरे डिस्काउंट पे है, जल्दी आओ। आ जाओ, आ जाओ बहन जी, बताइए कौन सा वाला लहंगा लेना है? ब्लू वाला लेना है, ग्रीन वाला लेना है, मरून वाला लेना है, कि कत्थैया कलर लेना है, कि पर्पल लेना है, कि पिंक लेना है? हमारे पास हर कलर का, हर वैरायटी का लहंगा है। बस आपको जो पसंद आए बताइए। लहंगवा तो बहुत बढ़िया बढ़िया है, है कि नाही छोटकी? ए बड़की जीजी, हमका तो वह मरून वाला पसंद आवत बाटे, करछा करछा जोन है। अरे भैया, इनके सबका दाम तो बताइ दियो, कौन दाम के हैं? अरे ले लो, दाम में क्या रखा है, आपस की बात है, समझ बूझ लेंगे। अरे ए कलुआ के बप्पा, देवाइ दियो, आपस के बात है, कोनो दिक्कत वाली बात नहीं है। अरे वे खाली कहते हैं, का वे पैसा नहीं ली हैं, वैसे फ्री में दे दी हैं? देखो, हमार ज्यादा दिमाग ना खराब करो दुकानी पर, जौन कही तौन ले लियो, चाहे जितने के हुए। भैया, ई वाला कितने दामे के हुए, के पैसा के? अरे वाह, जब छुए में इतना नीक लागत है, टच करे में इतना नीक लागत है, जो पहिनबे तो कितना नीक लागी। अरे दादा, हेमा मालिनी फेल। अरे अरे बहन जी, आप लोग नीचे से देख लीजिए, उतना ऊपर चढ़ के आप लोग टच करने क्यों गई? अरे भैया, जब तक छूबे नहीं करबे, टचे नहीं करबे, तो पता कैसे चली कि कौन मेर कपड़ा बाटे, कौने क्वालिटी के आए, कौन वैरायटी के आए, कौन मेर डिजाइन बाटे, तब्बे तो पता चली जब छूबे। और का भैया, सूती आए कि टेरीकाट आए कि नायलॉन आए, बाप दोनों जनी बैठ गए टिल्हाने पे, ऊंचे पे लहंगवा टांगा बाटे। अरे दादा रे दादा, ये सब मेहरारू हुए कि का हुए? अच्छा ये कल्लू क माई, तू पहिले नीचे उतर के आओ। भौजी, तू नीचे उतर के आओ, नीचे मोल भाव कइ लीन जाई। ई कौन मेर के बात करत बाटे तू कल्लू के बप्पा? अरे पहिले लहंगवा छुई के देखबे, तब्बे तो पसंद आए। आखिरकार पैसा देबे, कोनो फ्री में थोड़ा लेके जाबे। भैया का रेट है ओका बताई दियो, नीचे उतार के पैक वैक कइ दियो, ऐसे न मनिहैं ये मेहररुए। बताओ भैया का रेट है, दाम लगाई दियो ठीक ठाक। अरे भैया गांव समाज के है, तुहसे का ज्यादा लेबे? 10,000 से भैया स्टार्टिंग है, 10,000 के लहंगा है और सब 10-10 हजार के सेल में लाग हैं। बताओ भला, 10,000 के लहंगा है, 10,000 से कम के नाही है। सोचे रहन 5,000 में निपटाए देबे कुल। चलो भैया दे दियो, पैक तो करहिन का पड़े, काहे से कि मेहरारू माने वाली नाही बाटिन आज। भैया यह पैक कर दियो जौन हम पकड़े हैं, नीलहवा रंग के लहंगवा। अरे बड़की जीजी, तुहका का कही दादा, तू सड़ियो हरदम जब देखो तब नीले रंग के पहिना थियू और लहंगो नीले रंग के पहिनबू। अरे कलरवा चेंज कर दियो, देखो नीलहवा के पीछे पिंक कलर बाटे, पिंक कलर के लहंगा ले लियो, उ तोहरे ऊपर बहुत नीक लागी। अच्छा छोटकी, जब तू कहत बाटू तो हम पिंक कलर का ले लीथन। अब की करवा चौथ पे पिंक कलर का लहंगा पहिनब। कहा नहीं बाटे, खाना अपने पसंद के खाए के चाही और कपड़ा लत्ता दूसरे के पसंद के पहिने का चाही। अब ठीक है छोटकी? हाँ बड़की जीजी, सही कहू। अरे भैया, हमरो यह पैक कर दियो जौन हम पकड़े हैं। अरे भैया, भौजी के वजह से हमार दुलहिन बहुत बिगड़ गईन। अरे छोटकऊ, तुहका काव कही हम, भौजी का तोहरे हम समझाई थन, लेकिन वो समझे के मान के हईन। चलो अच्छा रहा दियो, आज के दिन कुछ न कहो, आज करवा चौथ है, आज के दिन जौन शॉपिंग करे का है तौन करे दियो, जौन लिए दिए का हुए तौन लिए दिए दियो। आज के दिन छूट है, काहे से कि आज संझा के हमरे सबके गोड़ धई जाई। चलो भैया, जौन कहा था तौन पैक कर दियो। अच्छा अब उतर आओ तोहरे दोनों जनी, लटकी ना रहो लहंगा पकड़ के। अरे भैया, जौन पसंद किहन है तौन पैक कर दियो। अर्जेंट में ब्लाउज सिले का बाटे, तोहरे दुकानी पर कोनो टेलर है जौन अर्जेंट में ब्लाउज सी दिए? अरे हाँ, हमरे दुकान पे टेलर हैं जौन अर्जेंट में ब्लाउज सी दियत हैं। सी काहे नाही दीहैं, बस एक्स्ट्रा 500-500 रुपया दे दिहू। काहे से कि 500-500 रुपया सिलाई है और एक्स्ट्रा जौन अर्जेंट में सिलवावे का हुए ओकर अलग से 500 रुपया चार्ज है। एक ब्लाउज के 1000 रुपया होइ जाए सिलाई। अरे भैया, दई काहे नहीं देबे? आखिर करवा चौथ है, इतना महंग के लहंगा लिहन तो का ब्लाउजो नहीं सिलवाइबे? अरे जौन लागी तौन लागी। भैया, ये इतना मिनमिनहा बोलिया काहे बोलत है? का जनी का इनके महतारी बचपने में खाए के पैदा किहिन, जौन ये मिनमिनात है। अच्छा चुप्पे रहा तोहरे दुनो जनी, नाही तो बे दुकानदार गुस्साए जाई। इनके ससुरिन के यह आदत के नाते हमें गुस्सा लागत है, नाही बाजार उजार आवे के मन करत है। रहिए गंवार के गंवारे सबके सब। अरे आप लोग तो हमरे बहिनी दीदी के समान हो, आप लोग के बोली से का बुरा माने का है? यही मेर हमार अवजिए है। अच्छा बहन जी, पैक कर दीत बाटन, आप सब लइके जावा जाए, पिछुआ देखो औरो गिराहक आए बाटे। हाँ ठीक है भैया, ठीक है। देख लियो बड़की जीजी, चंदा मामा निकर के बुढ़ाए लागे और ये मनसेधु का जानी कहाँ रह गए। उहे तो हम सोची थन कि हमरे सब इतना काम किहन, धाम किहन, तैयार भएन, मेकअप सेकअप किहन, कपड़ा लत्ता पहिनन ओढ़न और ये सब का काव करे के रहा? खाली उहे बर्तन माजिन, चौका लगाइन और खाना में रोटी दाना बनाई दीन, तब्बो नहीं होत बाटे कि आवे छत पे। ए बड़की जीजी, फोन लाए हो तो लगाओ जरा। फोन तो लेके आयन हन, हम सोचे रहन वीडियो वीडियो बनाए के सोशल मीडिया पे अपलोड कर दियब। तनी देखी लगाई के कि कहाँ बाटे ये सब जने। हेलो, कहाँ बाटे हो? अरे आइ गएन, तनिका कपड़ा तो चेंज कर लेई। कपड़ा लत्ता चेंज करे का रह दियो, जैसे है कुर्ता पैजामा मा वैसे चला आओ। चंदा मामा निकर के डूबे लागे, ये अबहीं तक कपड़ा चेंज करत बाटे। इतना देर से का करत रहे हो? अच्छा रही जाओ, हम नाही चेंज करबे, हम आइत बाटन ऐसने। हमरे कलुआ के बप्पा का बड़े जने अपने संगरी बुलाए के लेके आओ। अच्छा अच्छा ठीक है, आई थन बुलाई के लेके। का जनी का मेहरारू के जैसे मेकअप करत बाटे, कपड़ा चेंज करत है। ओहे तो हम कहित बाटन बड़की जीजी, वह सबसे जल्दी तो हमरे सब कैली हन। भूख प्यास के मारे सुबेरे से मरी गएन, वैसे पड़ी बाटन मुंह झुराए और ये और नहीं आवत है। जानबूझ के बड़की जीजी लेट करवावत है, जानबूझ के, जोने और कल जाए। अरे गुस्साओ ना मोटकी, देखो आई तो गएन, अब तो खुश होई जाओ। अरे हम कहन हमहू तनी तैयार होई जाई, क्रीम पाउडर लगाई ली, सेंट वेंट लगाई ली, लेकिन तू कपड़ा चेंज करे के मौको नहीं दिहू। चलो अच्छा, जैसे खड़ा है वैसे खड़ा रहो चुप्पे। हाथों में पूजा की थाली, आई रात सुहाग वाली, हो चांद को देखूं, व्रत मैं तोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, हो तेरे हाथ से पी के पानी, बन जाऊं मैं दासी से रानी। आज की रात जो मांगे सब पा जाए रे। हाँ झिनकुआ के बप्पा, सोने के हार मुझे दिला दे और मुझे कुछ नहीं चाहिए रे। हाँ कलुआ के बप्पा, अरे भगवान, सबेरे से खर्चा पे खर्चा, खर्चा पे खर्चा करवावत बाटियो। 10,000 का भाई लहंगा लेके आयु, अब चली तुहें हम हार देवाई दियाई। अरे तो बस एतने तो मांगित बाटेन, तोहर लंबी उमर नहीं बढ़ाइन हम पूरा दिन भूखी रह के। देख लियो झिनकू के बप्पा, तुहू हमें सोने का हार देवाई दियो। अरे भाई, बहुत खर्चा आज करवाए लिहू। जितना हमरे सबके लंबी उमर नहीं करवायू, उतना तो हमरे सबका जेब ढीली करवाए लिहू। अब गोड़ वोड़ धरो, पानी वानी पियो और चुप्पे बैठो। होइगा करवा चौथ जौन होए के रहा। सुबेरे से मारे है, हमार जीव कचुआई के धई दिहू। सबेरे से बर्तन मजवावत बाटियो, झाड़ू मरवावत बाटियो, रोटी दाना बनवावत बाटियो, खर्चा पे खर्चा करवावत बाटियो। अब भैया कुछ बाकी रह गए बाटे, जौन अब हार मांगत बाटियो? तनिको शर्म करो। अच्छा चलो, मजाक कइ दिहन, गुस्सा हो ना। लियो चलो, पानी वानी पी लियो। कहाँ बाटे लोटा? लाओ दियो, पानी वानी पियाई, ओकरे बाद चलो खाना वाना खाओ। हमरो लाग बाटे बहुत कस के भूख। बस सुबेरे से तोहरे सबके नाटक देख के ना जीव एकदम कच्चा होइ गए बाटे। दुनिया भर के खर्चा करवाए डालियो, अब का करबू? कहाँ धरे बाटी लोटा वोटा? लाओ दियो, पानी पियाई दी तो हमहू जाई नीचे। देखो कलुआ इंतजार करत बाटे बैठा। अच्छा रह जा, बस 2 मिनट का काम रह गए है। अबे से मार कहत बाटियो, चंदा मामा बुढ़ाए जात बाटे, बुढ़ाए जात बाटे, अब 2 मिनट का काम रह गए बाटे। अरे रह जा, सबका बधाई वधाई तो दे दियो। जौन है हमार जितने ऑडियंस देखत बाटे, वे सबका एडवांस में करवा चौथ, बहिनी हरे हैप्पी करवा चौथ। हमरे तेज कार्टून के तरफ से जितनी बहिनी हरे हैं, सबका हैप्पी करवा चौथ। अब भैया हरन का करवा चौथ मुबारक हो एडवांस। अच्छा होइगा तोरे सभे के, पानी वानी पियाई दियाई। हाँ, पियाई दियो झिनकू के बप्पा पानी, बहुत प्यास लाग बाटे सबेरे से। लियो जल्दी जल्दी ये मगा में से पानी पी लियो। अरे कलुआ के बाप, तुहू अति मचावत हो दादा। अरे वहीं लोटा धरा रहा, वहीं से पियाई देतो, कोनो जरूरी बाटे इतना भारी का मग लइके आओ? अरे तुहिन तो कहे रही कि हमरे बहुत कस के प्यास लाग बाटे सबेरे से। लाओ तो अच्छा पियाइन दियो। लियो मोटकी, तुहू पी लियो जल्दी जल्दी। झिनकू के बप्पा, तू हमका बल्टिया से पियबे है का, लोटवा से नहीं पियबो? अरे मोटका, जेकर जैसे शरीर रहत है, ओका वैसने खवावे पियावे का चाही ना। तो तोहर शरीर बल्टी लायक बाटे, तो तुहे हम बल्टी से पियाई बाटेन। अरे जाए दियो झिनकू के बप्पा, भाई हम तुमसे झगड़ा लड़ाई करे के मूड में नहीं बाटेन, नहीं तो हम तोहरा ई बोली पे पीतन ना, लेकिन लाओ पी लीथन। गट गट गट। चलो ठीक है, होई गए, ई मग्गा नीचे धरो। गिफ्ट शिफ्ट लाए हो कि नहीं हमरे ताई? कौन गिफ्ट, कैसे गिफ्ट? अभई लहंगा देवायन है 10,000 के और शॉपिंग करवायन है। अभैया तोहर गिफ्ट बाकी बाटे, तुहे गिफ्ट चाही? अरे कलुआ के बाप, खोखियाओ ना, हम मजाक करत रहन। अच्छा अब चलो नीचे उतरो, चल के खाना पीना खाओ। अब भैया बहिनी हरन, हमरे सबका करवा चौथ होई गए। आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।